एक तो सबेरे से बोहनी नाहीं भै, वो दकौने झाली में बच गया है हम। हम भैया हाथ जोड़त बाटे, हम 4000 ज्यादा ना हाथ देता। मत जोड़त है काका, 5000 समझा कर, 5000 में। ना, हम 5000 नहीं बचे, हमें जाए दे। काका, रुका रहा। गोड़ रखत है, 5000 कम से कम दे दे। का हो भैया, केहू खसी, बोकड़ी, बोकड़ा बिचाऊ बा हो? पड़िया, पड़वा, गाय, गोरू, बरधा, बुरधी, कुछ बिचाऊ बा भैया? का हो, केहू छेड़, बोकड़ी, बोकड़ा, खसी, फसी बिचाऊ बा भैया? का महतारी? का भाई? का तय छेड़िए बिचाए? नहीं भाई। अरे खसियवा? खसियवा में बिचाए। अरे महतारी, राखे थऊ मजे के, काख बेच दे तू ना आए। नहीं भाई, बिचाए ना। बिचाए ना महतारी? नहीं। चला ठीक बा। का हो करेजा, अउ ठीक हउ? कहे रहे कोचिंग में आवे काल, आउ न आए? नाहीं यार करेजा, ये लैपटॉप में थोड़ा सा गेम खेलत रहे हो। हाँ। का हो? केहू के बा पाड़ी पाड़ा बिचाओ, छेड़, बोकड़ी, खसी ओसी? का ए महतारी, बिचाए है गैया? न बिचाए? अच्छा ठीक महतारी। का भैया, खसियो ओसियो बिचाए हो? का हो? ए ननका। हाँ? कहत रहे बोकड़िए बिचाए? रच रुक जा हो जानू, एक जने आइ के हैं खसी वसी ले। का कहत है? ए खसी बिचाए बोकड़िए? नाही भाई, ये बेचब ओचब ना हो कुछ। बेच देतन यार। राजू, तोहरे काहे बेच दे जबरदस्ती? अरे तो का मार खिसियात है यार? नाही ना, अब बेचब ओचब न जानते हैं। ना बेचबो भाई, कौनो बात ही नहीं आए। हाँ करेजा, बोला। हम कहे कि तब भियान चल जाए जौनपुरवा घूमे। का कहत हो? दीदी की तोरे बियाह परब? पैसे कितना चाहत है? 5000? चला ठीक बा, हम व्यवस्था कइ के सांझे तोले 5000 रुपये भेज दे फोन पे पे। चला ठीक बा, ठीक ठीक रखत है। सरवा पैसे के जरूरत होइगे। अब्बे जा बाऊ के लगे मांगे, तो बाऊ चार लात मारे है गाड़ी पे। अब माई के लगे आने जाब, मांग ले पैसे रात भर दे कहाँ से? एक काम करी, एका चाहे एका, दुनो से एक बेच दे, बाप कह दे हेराई गई। चली व्यापारी के बुलाए आई। आ सरवा लागत बोहनी ने होए, न एक्को खसिए मिनी लेको। का हो? रुका रहत है। का भा? हम कहे कि खसियवा लेहे जाता ना, मतलब बेचब। तू तो अब लग ना बेचवइये रहा राजू। अरे माई पूछे, माई के भैया के बेच दे, पैसे की जरूरत कुछ ना। अच्छा चला। आओ चला ले दे। हम कहे तब, आओ व्यापारी काका। कवन बेचबा? जान थे काका, मतलब व्यापारी काका, खसियवा ना बेचब, हे बोकड़िए बेचब, चाहे ले, चाहे ले। हे बोकड़िए? हाँ। हम कहे भैया केतना मांगत बाटा हो? मांगत है 10,000। अरे राजू, ये छेड़िए के 10,000 रुपया? अरे खियाए पिया राजू इतना है कि दिखात नाहीं ने। देखा भाई, हम एका ज्यादा से ज्यादा 3000 रुपये देब। 3000 नाहीं काका, कम से कम 8000 रुपये दे। अरे राजू, पौआ अब मासा ही नाहीं बाटे, एका ले जाब हम का करब, हमें जियावे के तो बा नाहीं। जानता हम व्यापारी मनई, सबेरे खरीदी, संझा काट के बेची थे। तो एक नाते भाई देखा, 8-8 हजार हम न दे पाओ, बहुत करब एका तोहे हम 4000 रुपये दे देब, जाना। 4000 ना काका, कुछ समझा समझा करा, 8000 दे दे। नाहीं भाई, देखा, अगर 4000 दे खोज दे, नाहीं तो हम जाए दूसरे दुआरे। 4000 का तो 5000 के मैं काम दे। अच्छा काका, 5000 कइ दे। नाहीं यार, 5000 ना पड़े, जाना, तोसे लवंडा लफाड़ी मनई है, तोसे के खौखई करे, हम देख, हम जात बाटे। नाहीं, मोर काका गोड़ रखत है, 5000 के लइ ले। अरे त यार, 5000 के हम लेके जाब भैया, कई किलो मसुइये बाटे, हमें फायदा चाहे। काका, गोड़ रखत है, समझा करा, 5000 दे कम से कम। अरे तो यार, अब तोहरे गोड़ धरे से हमार रुपयो हम पानी में थोरो फेंक देब भैया। हाँ, चल रे। हम देखा, 4000 से ज्यादा ना दे पाउब, बचइए ना, तो हमार टाइम पास। नाहीं काका, गोड़ रखत है, 5000 के बात, 5000। देख बचइए, 4000 देख हो दे ना, तो हमार झूठे दिमाग के नाहीं काका, रुको ना, गोड़ रखत है, समझा करा, 5000 कम से कम दे दे। अरे हम सरवा कहाँ, एक तो सबेरे से बोहनी नाहीं भे, वो दकौने झाली में बच गया है हम। भैया हाथ जोड़त बाटे, हम 4000 ज्यादा ना हाथ देता। ना जोड़त है काका, 5000 समझा कर, 5000 में। ना, हम 5000 ले बचे, हमें जाए दे। काका, रुका रहा। गोड़ रखत है, 5000 कम से कम दे दे। अरे राजू, हम 5000 दे के ले जाब, एमे मसुइया हो चाहे भा, आखिर काट के बेचा तो हमें 2 रुपये फायदा चाहे ना। तो हम राजू अपन घरे उजागर बेकार कई दे, बहाई दे पानी में। नाहीं काका, देखा, 5000 दे दे, 5000 ले जाना काका। अरे भाई, हम हाथ जोड़त, हम तो आज खरीदे मोर भाई, हमें जा जाना। पर, हाँ? अरे राम। हाथ में जोड़त है काका, समझा करा कुछ, गोड़ रखत है, 5000 के ले ले। अरे तो राजू, तू तो हमें लागत घरे मार घिवउबा, हमरे बाबू को देख हमें चपिया। और हम राजू का करब, एका ले जाके भाई, हम हाथ जोड़त है बचई, दूसर व्यापारी के हुआ, ओका दे दी। काका, दूसर व्यापारी ना, 4000 देता है, 1000 बढ़ा, हाथ जोड़त है, गोड़ रखत है। 5000 के ले काका। ए मोर भाई, बात माऊ हम ले जाब, हाथ जोड़त बाटे, हमें जाए दे। ना काका, बिन ले जाए जिन काका, 5000 एका ले जा। ए देखा, बहुत बढ़िया बाटे। अरे राम रे राम। 5000 दे दे काका, ले जा जल्दी जाना है। ले, 1000 घाट आई जाए, सरवा हमें लागत बा। हाँ काका, पैसा वैसा चला से ना, तब दे में खिचखिचात है। 5000 जल्दी दे दे। 1000 घाटा जात बचइए, जान लेत है। अरे घाटा घुट्टी कुछ ना जात है। खाली तोरे गोड़ धराए के नाते हमें ले के परत फिर बाटे। रख देते 6000 दे इतना हो गया। जल्दी ये किया रच के। ले रहा बात तो सब खिचखिचात है, 2 घंटा से गोड़ रखवावत है। 5000 बाटे ने? हाँ, हाँ, 5000। गिन ले? गिन ले, गिन ले, बचइए। हाँ, गिन ले काम पैसे के। छोड़, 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 छोड़। छोड़, बचइए। पूरा ही बाटे राजू। हाँ, ले जा काका। छोड़, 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 छोड़। छोड़ लेता नहीं। नहीं, छोड़ दे। हाँ? छोड़ दे, छोड़ दे। रुकवा रहा है। एक काम करते बचइए, हाँ? न होत रहा देते, बाद में लेके जाए थे। नाहीं काका, अबहें लइ जा, पैसा अबहें दिए, तबहें लइ जाए के। अरे तो भाई, और देखे गाँव में का दो ठे मिल जाते, इकट्ठे लादी तब पिकअपे पे। नाहीं काका, एका ले जैसे बांध दिए, दूसरे के देखता। अरे राजू, पैसवा दे दिए है अब ना, तो एका बांधे रहा, और हम जात है, ये दुइ चार ठौर गाँव में खरीद ले, तो इकट्ठे हम लाद के लेके जाब। पैसा दे रहा हूँ काका, लेहे जा, हमरा खाएब नहीं। अरे राम, ये तो, ये तो ला, ला, चल जल्दी। चल रे, चल। ए, एक नचा दे तो भी तो। कुल छोड़ा बाबा हो, खसी, बोकरी बेचबै के 5000 रुपये मिली नहीं। अब नहाए धोई के कहे रहे मालिक से संझा के भेजब पैसे। अब जाए नहाए धोले और लप से भेज दी पैसे।